चली फट से दऊ घेरे बा, कपड़ा सपड़ा उतार लेई। एक ही बुढ़िया बाटइ मार कजनी केहाँ मस्त बा। देवरे के बियाह करे देवरानी के लियउतइ ना, नैहरे में छोड़े बा। हमहिन अकेले कुल खटी, काम करत करत मर जात ही। हमरी जाने 1 कुंटल के रहे, 80 किलो के होइ गए। ला लड़कियन कपड़उ अबे ना झुरान बा। उन्हीं माई के त नैहरे छोड़े हैं, ऐश करा। अब हम जाए बिदे कहब त इनकर सो लगे। फुहर पातर मेहरारू लइके आइन, एक दइया आ रही जुड़वाइ गई। कहिन जो जो नैहरे सीखे, पता ना सीखता कि जुड़वउतइ बा। अब ओका आनइ कहिया नहीं ओका, हम केतना काम करबइ। चलत हई बुढ़ना से कहित है ना। हमहू सोचे रहे बियाह होइ जाए, हम जेठान बन जाबइ, ओकरे बाद ऐश फरमाउब। तहाँ जेठानी कहाँ सुख बा? इहू में रची रची नमी बा, चली डाली अंदर झुराई। कहो हे अम्मा। का? आय देवरे के बियाह करे हो, देवरानी नैहरे में अंडा देबी दे। बोलाइ न लेबू ओका? अबे पठे है ओके सहूर करतब सिखा। अरे केतना दिन से करतब सिखे ताटइ? सीख लिहे होए। बोला लियो ही, हम सहूर सिखउबइ ओका। तू सिखउबू? काहे ना सिखउबइ? अच्छा लियावा, फोन लगाई के दे। हाँ, फोन लगाई के दे। फोन लगाई के दे, बोलाई। कहिए कि गई हइन मामी, उही नैहरे में खूँटा गाड़े हइन है। हाँ। बोलावे चाहे तोहइ ते। नाहीं, ले आवा फोनवा, हम करी बोलाई। अउ तू सिखउबू तो सिखावा ओके सहूर करतब। काहे ना सिखउबइ? फिर ओकरे नैहरे जिन खेदू। आपन सिखाऊ पढ़ाऊ। अब आई रहिन एक दइया पिसान साने कहत रहू त माड़े से घोर देत रही। हाँ, माड़े से घोर। जब नहीं का देख के बियहवा करे रहू, कहत रहे हमरे, हम बतावत ही कह हमरे नैहरे के लगे के लड़की, तब तक करबइ ना केहू। अपने नंदे कहब कैलू, जानता हूँ फुआ जैसे हइन फुहर, ओइसे बियाह कराई दिहिन। अरे तब का फुआ हइन, फुआ हमार अइसन करतबी हइन कि कहे वाली बात। कहे वाली बात नहीं, बड़ी हइन। हला, हला, मोबाइल देत ही। हाँ। केका लगाई? समधिन के लगाई तोहरे? हाँ, लियावा, समधिनिए के लगावा। सहूर करतब सिखे हो तो पठवे। ल बतिया। दा। हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ, बोला। पठाई दे बिटिया के सहूर करतब सिखाऊ। हाँ, हमार बिटिया सीखे सहूर करतब। आटा का भाई बे हमार बिटिया? आटा ओटा लपसी ये सानत है कि झूर सानत है? अरे, बढ़िया सान लेत है। बढ़िया सानत है? हाँ। अच्छे, तब विदा कई दे। का विदा कई दे? 2-4 महीने और रहा दे तू न। अच्छा, 2-4 महीने और रखबू? तब अबे का? और सहूर सिखउबू? हाँ। अच्छे, तब चला, राखे रहू आपन, विदा जिन किहू। ऐसे कैसे बोलत हऊ समधिन? तब कैसे बोली समधिन? अरे विदा करब एक आध महीने में, कौन अड़चन खाई गे? अड़चन खाई गे बा। बड़की पतोह बा तोहार, बनवत खियावत बड़की पतोह हमार बटबई किही, और का उ छोटकी बनई के खियाई दे, कई दे? पिसान न सानई के सहूर, न कुछ करई के सहूर। तोहार बिटिया हउवै कि नारद हउवै? आपन बिटिया विदा कई दे, और नाहीं तो आपन रखे रहू। अरे समधिन, ऐसे काहे कहत हऊ? नाहीं समधिन, विदा करई के होत, इही लागे विदा कई दिहू, और नाहीं तो हम अपने बेटवा के दूसर बियाह कई लेब। अरे मोरे माई रे, अइसन जिन बोला, हम अपने बिटिया के विदा करब, काहे ना विदा करब? हाँ, तो विदा करई के होई तो जा, तो बेटवा हमार विदा कई दिहू। शादी बियाह करे है त विदा करे भी ना कि इहीं राखे भी ना, कैसन दूसर कई लेबू? विदा कई दिहू, आपन लियाई आउब। हाँ, कैसे दूसर कई लेबू? काहे के ना कई लेबई? जब ना विदा करबू, एतना दिना के राखे हऊ, त बियाह शादी ना करब त हमार बेटवा वैसे ही रहे? नाहीं, नाहीं, विदा करब हम, काहे के ना विदा करब? हाँ, विदा कई दिहू। भेजा। भेजी? हाँ, भेजा, हम विदा कई देब। हाँ, आपन तैयारी कई लिहू। आपन जवन सहूर गुण ना हुआ गाड़ी मोटर हमार लौट के आए न, तब तोहसे पूछब हम। अरे नाहीं, लौटाउब ना, विदा कई देबै, जवन सहूर गुण सीखे बा, जवन ना होए आपन सिखाऊ हुई। चला ठीक बा, विदा कई दिहू। कब से अम्मा तू बतियात हऊ दे? हला। कटि गया? कटि गया। का कहिन? कहिन है कि पठाई दे, विदा कई दे। हाँ, तो देवरे के त पठाई दे। हाँ, देवरे के तोहरे पठाई देत हई, आपन लियाई अइहीं, आपन जवन न सहूर करतब होए पतोहू, आपन सिखाऊ पढ़ाऊ, जानत हू। आजकल के लड़की हइन आपन। चला ठीक बा, यहीं रही, कम से कम हम कहत हई न रसोई में कई पही मजही धोइही, कपड़ा धोइही, हाँ, ई कुल त करिही। हाँ, ई कुल करवाऊ, मजवाऊ, धोआऊ, आपन सहूर करतब सिखउबू, पढ़ाऊ। चला उनसे कह दे, हम त करब झजुआई। हाँ, चला कह दे, जाए लियाई, आवा। चल। अरे माई हो, बिटिया पतोह रहे पर इहे कुल होत है। सही कहत हईं समधिन, अब हम दूसरे फिर बियाह कइ लेही अपने बेटवा के, त हम का करब, राखे रहा। इतना खर्चा लगाइ के बियाह शादी करे हम, तो का फिर दोबारा करब का? ए बिट्टी। का मम्मी? दिन भर खाइन के काम जिन कर। तैयार हो, साड़ी वाड़ी पहन, तोरे घरे सनवार आवत हन। केथा बिदु, केउ मर गवा का? तोरे बूढ़ा के फोन आए रहा, कहिन है ना, अरे इतना बड़ा हमें चिंता दे दिन, कुछ पूछा जिन। का कहिन है, न भेजबू ना तो राखे रहू हियाँ, अब अपने बेटवा के दूसर बियाह कर लेबै। तो न विदा करबै तो का होए? अरे अम्मी, हम नहाए के अबे ढंग से अपन कपड़ा ना धोई पाइत, तू बियाह शादी कइ देउ, अब जाए के उहाँ हमसे पता न का का करवई। अरे तू जा, यहाँ से विदा कर देबै, एकरे बाद उन्हन अपन सिखबै, चाहे जवन मन तवन करैं, जवन आवत आवत है, करू अपन ढंग से, अच्छे से काम करू, जवन करू अच्छे ही करू, साफ सुथरा करू, इन्हें फुहरियन की नहीं करी। आपन हम सही से कहीं नहीं पाई। फेंदुर ना लगाए हऊ, धोए के बैठी हऊ, ई ढंग है रहे के, जुरक्का बांध ले हऊ, जा अच्छे से चोटी बान्हा हियाँ और साड़ी पहना मस्त के। अब हम वहीं पहुँच जइहीं। हमार जाए के मन नाहीं करता। जाए के मन नाहीं करता तो उन्हन बियाह दूसर कइ लेहीं, तो हम दूसर बियाह करब का? अबे कितना खर्चा लगा के बियाह करे हैं, फिर चलो हम दूसर घर दुआर हेरब रे, पगलान है का? चल ठीक बा, तब जाई। कैसे भला उन्हन माना हन? ठीक बा, जाते तब पहिने। हाँ, जा पहिर। ठीक है। इनकर सहूर तो हमहीं के ना निकलावत, तो उन्हन कैसे टिहटिही का मालूम बाबा। दिमाग खराब करे हइन। पता ना रह पाई, टिक पाई कि नाहीं। चली देखी तैयारी करी, का देई, का ना देई। बड़ा चिंता होइ गया हमरे, टेंशन दे दी। जे देख वही घर में साड़ी वाड़ी होए नया नया पहिन हेर के। ए बेटवा। का माई? जा लियाई आवा दुल्हनिया के, दुल्हनिया। दुल्हनिया पागल पुगल है, ओके का लियाई आवा? पागल है, वही सुधर जाए। नाही, रहइ दे, अब भेजे हऊ, वहीं रहइ दे। सुना, पहिले बड़की बा न पतोहिया हमार, उहइ सिखाई दे, उहू के। जब पटकी पतोहिया तोहार इतना ही सिखावत होता, तो का करे, ओके छोड़े रहू, तब ही रही होत। छोड़े रहे। हम आने ना जब बस। ओका ताजन दिहा है, ताजन दिहा है, सुधर गई बा। बड़ा सुधर गई बा, रहे देखे रहे। हाँ, सुधर गई बा। मेहमान आए, चार ठे कहे जो फ्रिज में ठंडा रखब लेके आओ, फ्रिज के बगले गई डंडा लेके चली आई। डंडा लेके चली आई। अब जानत है, इतना बियाह दान कुल खर्च बर्च कुल किहा। बियाह दान करू, खर्च बर्च करू कि हमें बझाई दिहू कह के? बझाई दिहा, बझाई दिहा, अगुआ चाहे जवन करई। हम बझाई दिहा। हमरे गटई बांध दीन, कथन जा लियाई अब। चले, अच्छा, बै पर जात है, खराब, जा लियाई के आवा। द भाड़ा ओड़ा तब जाबे, कैसे जाब? साइकिल से चला जाए या नहीं? जा, बड़की पतोहिया हमार बा, मांग ले, लेके जा, भाड़ा साड़ा लेके अपन लियाई के चला आवा। अरे हमार रच्चऊ मन ना आए के लियाई आवे के। समधिन मार रोवत रहिन है। समधिन रोवत हइन त समधिन धरे रहें। रोवत रहा त उहे थमऊ कहा, उहे थमऊ कहा कि अपन रखे रहा, हम अपने बेटवा के दूसर शादी करी। हाँ, हाँ, ये हमार बियाह कराई देते ना। उहे डेरानी है, विदा करत हइन, जा लियाई आवा। तू झूठों बतियानू, धीरे से हमार बियाह कराई दे चाहत रहा तो है। करावे त लायक रहा है, लेकिन का करी अब? कबहूँ काल जाई तो हुस का करी, हम कहा फोनवा कई के पूछ लेई, त अब हाँ छड़ोहर मड़ोहर मांगे लगतीन त कहाँ से देई? चला हम जाता ही लियाई का, अब यहीं पंचायत जिन करे। हाँ, जा। तैसे मोबाइल चलाऊ त आई जात जाई। हाँ, जा। बेटउआ के त कहा है, अब बेटउआ गा है, अब ले आई आए, आगल पागल बाटे, तब का करी? कहू अम्मा? हाँ, कहा है। बेटउआ जात बाटे, नाहीं पैसा दे दिहु। कितना देई? 500 दे दी? हाँ, 500 दे दे, मीठा और कुछ मीठा उठा ले। मीठा उठा लेहे जइहीं, अपन लियाई के अपन चला आए। हाँ, और का लियाई, हमें जवन सहूर गुण ना होए, हाँ। अपन हम सबके था विधाई सिखाओ। तब अब केहू पेटे में सीख के थोड़ो आवत है। अरे न, ओकरे सहूर करतब होए न, तो रोटी सोटी बनाई लिहुआ करे, तू खाना फाना, ओसे बर्तन मजवावा करे। काम कराओ, कोयर बलवाओ, बर्तन मजवाओ, कपड़ा धोआओ, कपड़ा धोआओ, दुआर अंगना बटोरे, पोछा लगाए, तब का, इहे कुल काम बहुत बा। हाँ, जब न रसोइया का काम न कई पइही, त अपन बहरे बहरे कराऊ। हाँ, और का? और का, जा अपन पैसा दे दे। हाँ, जा पैसा दे दे, पैसा दे के अपन बोलाई दे। चल, अब त पतोहियो मान गई बाटे, बेटउओ जात है लियाई यही। अब जैसन होए वैसन देख जाए, अब का करी। अब तक कई के पछतातई है, बेटउआ के फांसी त दे देहे है। पा लागी। आ गया भैया। हाँ, ताई जल्दी से बोलावत, हम एक दरे जाए के बाटे। ऊ ड्राइवर कहत हन ना, कतौ भाड़ा ले। हाँ, पानी वानी पी ले तो विदा कर। पानी ना पियब, वा कतौ जवैया है और जल्दी से बोला लिया के जाई। My phone के समय कहे सक, जल्दी से लिया के आवा बेटवा। ए बिट्टी, तैयार तो करे हैं। माई देख ठीक लगा। तब चला कई गाड़ी में बैठे हैं। बड़े जल्दी आई गए। अरे पगली, पेप के एगो ब्लाउज रहा। उ ब्लाउज हमरे होत ना है ना, ढीला बाटे। जाए दू, जाऊ कस करवाओ। कहाँ से पगले ऐसे मुँह तोप लूहू जनाए न। चल, हम तैयार करे है एकदम। तब बैठवावा, गाड़ी में बैठवावा, गाड़ी में बैठवावा। पनिया पी ला। नहीं, पानी ना पियब, गाड़ी में बैठवावा, चला जल्दी से घरे। अरे, इतना उछलन है, ओकर झोलवा उलवा लेत आई, बगिया उगिया। अच्छा, अच्छा, ले आवा। हाँ। जा, लेवाई ले तोहूँ झोला ओला फट से, और गाड़ी में बैठे। जौने पगले किहाँ आए, मनई केतना हरकई, तबो मनई पानी लिया के देत है। नहीं तबे के समझावे। अब कहि दे हम पानी पियब तबे पानी आए, नहीं त ना आए। हला, ला, लेके जाओ। हाँ, दे, दे। चला, चला गाड़ी में बैठे। बिट्टी, ऐसे कैसे चले रे? हे, ई मुड़वा धइले तू, ऐसे जाबो? हाँ, ऐसे ही ना होई, कहीं पागल आहिन। ले, आराम से ले। तू का बरबरात है कब के? उहे ड्राइवर साहब जाए के बाटे और का बरबराब हम। और चला। से रहू घरे। ठीक मम्मी, चलते। हाँ, जा, काम वाम करा करू। जा अब लिया के। ठीक बा, चला पाला। खुश रहा। जा बिटिया जा, रोबो ना के हेने कौ बखर का रोई, वही हाल बा कि अब हाँ रोवे लागब तो उ औरो न जाए। पागल होई के ही नाचे लागे, कहे, "मम्मी हमार रोवत, हम ना जाब, हम ना जाबे।" ई मारा हम खुद अपने के कंट्रोल के हैं। अब चली अकेले बनाई, खियाई, खाई अपन एक रोटी भूजी, जाई अपन घर दुआर देखई, हमरे चक्कर में का रही हैं। बेटवा हमार का जानी कहाँ बा, संझा होई गे, संझा होई गे, बेटवा आई ना, जीव घबरात है अब। नहकई बदे हम पठाए। आ गयो? नमस्ते। हाँ, खुश रह। आ गया, ला लइ जा झोला झंडी धरा। खुश रह। आ न चूड़ी पहिरे हैं, न त टिकुली देहे हैं, न त सेनुर पहिरे, एकदम माई पागल है, बन गई है का? ई बिना हम ना जात रहे, आ नहीं त कहू जा लिया अब। छोड़ा यार, दबाई देत है। अरे त का फैलाई देहे हऊ, दबाई देता ही। हमार मम्मी कहे साड़ी पहन ले जो, हम साड़ी पहन चली आए। अच्छा, तू मम्मी तोहार कह दिहिन, तू पगलियन की नाई चली आऊ। एक तो तोहार बेटवा फूके लाए बाटे, उतना दूर गाड़ी खड़ी करवाई, कितना दूर तक पैदल लेके आई है। त का भा बेटवा खड़ा कराई देहेस गाड़ी उहाँ रोड पर, अपन घरे में ले जा। आऊ त का भा? यही बिना हम ना लिया आवत रहे एके। ना लिया आवत रहे बेटवा, अब सहूर करता, उहे बड़की बा, उहे सिखाए पढ़ाए, अपन उ कहे, जाए दे चुप। सिखाए पढ़ाए का? हमार और एकर उमर देखे हो तू, एकर देखत हो, एतनी बड़ी बा। उमरिया तो बहुत कम बा, उ त मानत है, उ त मानत है। बोतलेस। हमार हाइट देखा, इनकर हाइट देखा। ये जैसे नान के बाल्टी, रेस्टोरेंट वाली। देख लो। देख ले का। बतावा तू। घरे में झाड़ू लगाई ना। न सेनुर पहिरे हऊ, न त भैया रे चूड़ी पहिरे हऊ, वैसे ही उठा के जाए आऊ है, का कहे हमार बेटवा? अरे दुलहिन आई गया हू। नमस्ते दीदी। अरे बाप रे बाप। नमस्ते। का केहू इतना दिन नैहर में? कुछ नहीं। कुछ नहीं? ऐ सहूर सीखे गए रहू न तू त? सहूर। हाँ, सहूर सीखे गए रहे। तो सीखू? हाँ। ठीक बा, चला बर्तन उर्तन माजा तब। बर्तन? हाँ, बर्तन। चला बर्तन माजा, कपड़ा धोवा, झाड़ू लगावा, ओसारे में, ओकरे बाद पोछा लगाई नवा कुल रूमेन में। कुल हम करी? तब का, कि नाहीं अम्मा? हाँ, खाना वाना बनवाई आवत है? नाहीं, तब का करबू? तब बर्तन न मजबू, झाड़ू न मारबू, कपड़ा न धोबू, तो का करबू? ई बतावा। उनसे करवाए। उनसे कैसन करवाबू? मतलब देवरे से हमरे काम करवाबू? हाँ, देवरे। हमरे ना होते ना। तोहरे का नाहीं होते, चल हम कुल सिखाई। अब की हमार बेटवा छोड़ दे, तो फिर लिया ही नहीं आए, तोहे चाहे कुल हो जाए। एके जान लियो। एक तो केहू लिया ही नहीं आवत रहा, तो हम जबरी कहे तब लिया ही आई ना। दुलहिन न कहे होती न, तो हम लिया न आई तोहे। अपने बेटवा के चल छोटकी, तोका हम सिखाउब ना, धीरे धीरे कुल काम करे लगबे तई, अउ आपन मस्त से गिरस्ती बसाऊ। हम काम ना करे दीदी, कैसे करब? त हम सिखाउब, करे नाई हो तब करे लगबू ना। कौनो बहरी काम है, घरे काम है ने। ठीक है, तोका बड़ी बहन जैसन मानत है, तोहार कहा मान लेते, चला। हाँ, चला, सिखाउब कि नाई अम्मा? हाँ, लियाई जाई सिखाई। हाँ, हाँ, लियाई जा, सिखावा, पढ़ावा। अरे पूछा का पाइन? का पाऊ है? पता ना, वो जौन मम्मी देहो झोला झंटी में कुल पड़ी होई, हम ना जनती, हमका तो ना देन वैसे अलग से। अरे ढूंढी लेड़ुआ उड़ुआ ना बांधे रही। अरे गटई सटई में का देखा छोड़ के नैहरे आई गई। तब गटई न गटई में बा। जो हरवा पाए रहू। अम्मी का कुल झोलवा में बाटे। बतावा कुल झोलवा में धई के। तब ऐसे बिल्ली लाई। बेटवा हमार साथे साथे इनकर चोर छोड़ लेते कुल झोला में धई के आइन है। इनकर मम्मी बड़ी उथार है। रास्ते पर बरबराते त आइन है। काहे के? पूछ लो नहीं से, कहतन, एक तो तई है इतनी बड़ी के, ऊपर से इतना बड़ा बड़ा कुल झोला दे, अकेले कुल हम ढोई ढोई ले जात है। बिल्कुल, उ तो हमार बेटवा में पहन ले हो तू, रान परोसी केहू देखी कहीं इनकर पतोह देखा, अरे मोरे माई, न मांगी में सेनहुर, न चूड़ी, देवरे के हमरे लोकाई दिहू। वैसे ही समधिनियौ हमार रही। हम गए रहे बिटिया बाजारे। बिदा किहिन है, न त सेनहुर, न टिकुली, उनकरे बुद्धि नाई रहा। हम गए रहे बाजारे, बाजारे से आए, मम्मी कहता कि फोन आए बा, चली जा। हम तुरंते साड़ी पहने चली आए। लगाव नाई बिसरू। ये तो लगाए गए रहे। ओके काहे के गई रही ने, ओठलाली लगाई के नजारा मारे बाजार। थक गए, चला। सोए की काम करई? अरे बाप रे, सोए भी न कहत हईन, जब हाई लेत हईन। हाँ, जा सोआई डगरी भर एसी गाड़ी में आइन न नींद आवे लाग। जा, आपन काम धंधा ना करही धरही ने। कुछ बा? अबई न आई। पहिले चला माथ धो ली, तब बनवा जाए हम तू संग, है ना? हाँ, चला। तो बनवा और खा। आवा। जा। जवन पागल गेगल पतोह ले आए। अब समधिन त खुशी भइन, विदा कई दिहिन। अब हमरे सबके गटई परी। एतना दिन रहिन, सहूरो करतम नाई। बतावा, न चूड़ी, न सेनहुर, न गरे में के। पता नाई का समधिनिया हमार समझ के विदा कई दिहिस। वो सोची नहीं है ने कि न अगर विदा कई देब न, त दूसर बेटउआ के बियाह कई लेही, उही के मारा पठाई दिही। अरे बाप रे बाप, पगली देखा कहाँ बिछाई के सोई बाटई है। एकरे जना सही में दिमकिया नाई बाटई। इन्हा के सबेरे उठी, दुआरे मुहारे सोई हन, केहू आए जाए देखे ला, फलाने के पतोह छितराई के सोई बा। ए छोटकी! उठ। नुकुरिया में घुसेड़ देबू का? का? आ दुआरे मुहारे आई सोई हऊ, देश दुनिया सब देखे का कहे, मुड़े पल्ला ले, नई नवेली दुलहिन है, माई बन जा। गरमा त यार, तो एक तो तोहरे घरे पंखवा नाई बाटे। देवर तो तोहे लियाइन नाई आवत रहनु, त हम कहे जा लियाई, हम सिखाऊ पढ़ाऊ। देवर तोहार हन का? तोहार हन का? तोहार हुकुम मानत हन, हमार सुनबे नहीं करते। त चला खाना वाना बनवा, रोटी चला बनवा, सिखाई तोहई। अरे यार। का हुआ रे यार? गरमा, थोड़ी देर लेट लेई तब। और ललकी साड़िया ते कैसन फ्रिजिया में धई दे है? ऊ बताई, हम इतना गरम, इतना हमार सड़ियो गरम होई गई। इना ते ओमे धई दे, ठंडा ठंडा बना रहे। पागल ही हो एकदम। बसिया जाता, इना ते ताजा ताजा बना रहे ओमा। हाँ, ताजा ताजा बना रहे। सही हाफ माइंड ही हऊ तू। सही कहत रहा अगुआ, पागल है गेगल, कजनी कहाँ से बझाए हमरे पास बा दिमाग, ठीक है? हाँ, कहाँ धरे हऊ ओका? फ्रिज में बाटे ने का हमार सड़िया। हाँ, दिमकियो फ्रिज में धई दे है, ठंडा गया बा का? तोरे ना दिमाग का उहे बूढ़ा देखे पागल गेगल पतोह ले जाए के, रिसे लागता। अब तोहे बोला है हाथ बटावे बिना अकेले ही हम खटत ही कि सोवे भी जा। ए, हमहू खेलब कूद कूद। हाँ, तो हूँ खेलबू, तीती तीती जा खेलियावा। चला। चल, यही करू। चल फट से रसोइया में आओ, रोटी बनवाओ। चल, कैसन हम ना आओ। हमरे रोटी बनवे ना आवत। सिखाऊ। ला फटाफट बेल हम सेकी। हम बेले ओले ना ये कबो। बेले ना का करी, ये हुच दे बेलनवा बा हम मुँह में। दतवई निकला बा, भक्क से अंदर कई देबई। मुँह बही इतनी बड़ी बड़ी। चल आबू ना बनाई तब। अब हाँ कचौड़ी दे, एक कचौड़ी एक कवर खाबू, ला। बेलही न त केहू लगही, बेला फटाफट। ई त फाट गई। ऐसे ही बेल जात है? एक रोटी बेले कहे रहे, चार रोटी ना आए, कहियो टुकड़ा कहीं ना आऊ तू ते। चपक गई में। हे अम्मा! हम कहत ही हमरे नाई होती, तबो हमसे बनवावत हऊ। ई पागल गेगल पतोह ले चली आई हैं, रिसे लागता। हाँ, अम्मा के देखावा रोटिये रह जा, देखाई तो ना होकर ना। का पागली बिगड़ाए दे है? बेल फिर से, नगद से बेल। यहाँ आवा बूढ़ा, जौन पतोह लिया आई है, हमरे जिए का बात। पगली वहीं रही, तबई नगद रहा। का भै? रोटी बेल के देखाओ रे अम्मा के। बेलत तो बाटई। हाँ, बेलत ना, देखत रहा कितना नगद बेले अब, हाँ। हाँ, ला, ला, खाई ले। ई कैसन रोटी बेलत? बेलत है, ओकरे संगे खेलत है। ला, रोटी खाबू? ऐसे सेक दे। ये रोटी खाई जाए? हाँ। एक मारा कहत रहे न कि बेटउआ के जिन सदिया कर। हम पहले कहत रहे, मेरे रोटी बनू नहीं उतई। का हुआ आवत है तोहरे? हम ऐसे चूतिया बनवाई? जा एका खेदियो पागल गेगल के। उ तो जाबे करब। हाँ, जा करे माई के लगे पहुँचाई दे। इतना दिने छोड़े रहू नैहरे में, काउ सीखे सी पगली? काउ सीखे बाटे, कुछ नाहीं सीखे बा। एक मारा कहत रहे है। अब रहइ दो बेले के। कुल चौका में लफेनत हू। साड़ी फ्रिज में धरे रही पगली सबेरवा। बतावा, फ्रिज में धई जात रे। हमार साड़ी बसियाई जाते तब? पागल गेगल है वे का। कौनो चीज आँखी देखे रही तब ना। फ्रिज में धरत है। और मेरे ताजा ताजा बना रहे। ताजा ताजा बना, इहे पागल, इहे कहा बने। बताओ, फ्रिज में केहू धरत है? अरे देखत ना यहू, सब्जी ताजा रहे कि एकर सड़िया ताजा रहे, बसियाई जाए। एकर दिमाग ही ना देखे में भले में खाली थूथुन बा। थूथुन में तो देखात है एकर। एक मारा कहत रहे कि दबेल दे। अब रहत बेले के, अम्मा जाए का तुरंत छोड़ का बा। उ तो जाबे करब, उ तो जाबे करब लेके। लिया के जा। हम तो ना रे, हमार अम्मी जबरदस्ती भेजे से। चला, चला, तो पहुँचाओ। जा फट्टा से उठा। उठा हाली। हम बेल लेबै, हाँ, जा। चला। उठा हाली। चला। जा, पहुँचाई आवा। हाँ, जा। कहत हमहू चली। जात हई हमहू न, निकलई, चलत हई हमहू देखब। काउ इनकर माई इन्हें सिखाए हईन, एक रोटी बेले तक के सहूर नाई ने। रहत धई देत हई, अबे न बनाऊ, बाद में बनाऊ। चलत हई हमहू चलबे नहीं से एक संगे। ए समधिन। अम्मी। समधिन। उठा हो। उठा। उठा। अरे, सब कहाँ? हाँ, सब कहाँ? भभरी गए इन सब के देख के। बैठे हर। हाँ, ले अपन बिटिया। कैसन बिटिया ले? ए, ले अपन पहुँचाई देत है तोहरे घरे, तोहरे लगे। और का? काहे के? काहे के? याद रहू, विदा करा, विदा करा, विदा करा, विदा करा, रोटी नाई बेले आवत, मार चौका में चफान ना, चफान गया है। अपन, अपन बिटिया, अपन ले। जब हित्तर तू का पागल ऐसे बैठी हो यहीं? जाई मम्मी। जाबू न का करबू? जा घरे में। बड़ी सहूरदारिन बा, आउ के एहे रहो, तू बैठू हर रात आउ का करे की, का भय बतावा? अरे बहिनी, ओके इतना सिखाई जात है, इतना कही जात बाटे, रोटी न बेले आवत, वही चौकवा में एकदम पीस दिहे। तो रोटी बेले नाहीं आई, हमरे बिटिया से ही हमारा पहुँचाई देता हूँ। हाँ, और ई का? कहाँ खरीदती है? और का करब धई के? बहिले राखब? एका राखे से अच्छा एक खे साँड़ राख ला। भले के हो, बहिले ही हैं इनको, वो बहिले ही। अरे, उन्हीं राखे से अच्छा दूर बकरी राख ला, चरावा। और का? हाँ। अरे, इतना सिखाई जाता है, इतना उनके दिमाग है, उनका जरिया बात है। जवन रोटी बेले हैं, नान नान लड़के हमरे यहाँ बेल बहा दे, पागल गेगल रहित का बियाह कइ दू? तब देखे आ रहू ना बियाह वक्त ना देखान रहा, आप फुटी रहे तोहर सबके। अरे, बड़ा मुश्किल बा। तो ओका देखा खूबसूरत रहा, और ओकरे बाद जब खाना ही नहीं बनवैया है, तो उनका सूरतिया लेके चाटे मनई। हाँ। सिखाए पढ़ाए हो तू। सिखाओ दुनिया का? बहुत ऐसन है, नाहीं सीखा, नाहीं सीख पावा। तब तक का हमार बिटिया हीरोइन है। हीरोइन है। मोहन थूथून, भतार चाहे मिथुन। हीरोइन है। दे दे रहा। नटुल का के, हमार देवर कितना नगद का बा? नाचे ने आवे अंगनवई के। अंगनवई के। अरे तब का, उ तोहरे बिटियवा का है। सिखाई दे हो तो का नहीं आवे। जब ओकरे बेल ही ना कहे चौकवा ही ना नगद बा। हाँ। अरे हम बेटउआ के कहत रहे है, कहत रहे, उ कहत रहे, लेकिन हम कहा जाए लियाई आवे। अपन बिटिया राखे रहे। और जानत हू जवन पहिना के साड़ी विदा करे रहू, ओका फ्रिज में धई दे रही। अरे निक ना रहा का? निक फ्रिज में धरे रही सड़िया। धरे बे तोहार बिटियवा। ताजा होई बदे, जने बासी न होई। बताओ, फ्रिज में केहू धरत है? और लवंडन संगे, लड़की संगे दुआरे जाए, जाए तीती तीती खेलत रही। अरे यार, देखा है, हाँ, सोई रही दुआरवा। तब हम जगाए जाए के। चल, तब आपन बिटिया राखे रह, हम ऐसे ना चाहे, हम अपने देवरे के दूसर बियाह करब देख के, कि नाहीं अम्मा? हाँ, और का? आपन बिटिया राखे रहे। और का? हम ऐसे जरूरत नाहीं ने। कैसन दूसर करबो करवाए लाग बा? काहे ना करबै दूसर? मुकदमा कइ केस करब ना। केस करी। आ रहू देखे तो ना आ रहू का? ठीक बा, केस कइ दिहू, लेकिन सहूर कर तब अपने बिटिया के सिखाए के तब केस तो हम तो इबे रोके रहे, तो का फोने फोन धुने रहू? फोने फोन हम तो जिंदगी भर रोके रहबू। हम सिखाए देबै, हम सिखाए लेबै। जिंदगी भर रोके कहू, तब सिखे ले जना। मने सिखबै चाहत ना, लड़के के सिखाई दे, पास हो जाई। अम्मा हो, देखू पानी दाना पूछिन, हाँ, पानी समधी नहीं तोहार। समधी नहीं है, हाँ। अरे। पानी दाना काहे ना पूछत? अरे हम सब बेटवा खिए कही तबउ ना पूछत हईन। आई है वो रहन लइके चिल्लाता, वो बिटिया ले आया, वो का करब, तोहार बिटिया पागल गेगल। बिटिया के माई है, तब न पानी न दाना, हर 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 लगाए हैं। बिटिया के एक्कौ दोष न ले। हाँ। कि हमार बिटिया ले तब रहे माई हो तो का करबू, सर पे मुतबू हमरे का? चला ठीक बाटे, आपन राखे। राखे त रहबै के। राखे रह। का तोहरे ही आवत है छौरी छावे। हाँ, हाँ, नेवासा दे। हम तो कभौ नहीं कहे। नेवासा दे। तो वही फोन, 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 फोन धोने रहो। अब न देबै, अब न फोन, फोन करब। जिन चला। करो। अरे हम वैसे ही पगलान रहे, हम सोचे चली ही हाथ बटइहीं। अच्छा ओका एक फरा फूल तू ना सिखाऊ। हम कहे अम्मा बर्तन सर्तन माजे ना खाना बनाए, माजे रही उहो लबर लबर कइ धइ दे रही। माजे रही। यहाँ तो कुल करत रही। का जनी क्या करत रही? तोहरे सब किहाँ काम करावे ना लियाइ गए रहो, नौकरानी। अब उही हमरे पतोहिए से पूछे, एक सहूर करतब सीखे बा। तब हम सब दिन चार दिन रुका रहे, नहीं तो उही लागे जुटता ही लिए पहुँचाए होइत। जा तू अपने बेटवा के बियाह कइ लो, हम अपने बेटवा के बिटिया के बियाह हाँ, हाँ, कइ लेबै। कइ त लेबै करब। हमरे हिये बेटवा बका परा रहे का? सब पूछे तोहरे बिटिया काहे ना आइबा, बताओ पागल के गल है। पागल के गल। तब त ना कहबू। हाँ। तोहरे सबके नहीं मरा टूट है क्या? हमरे लगे केहू नहीं आए। त हम सबका मरा टूट है का? कैसे तू कहू? हमरे लगे केहू पूछे हा ना आए, समझो? अरे का पूछे ही आए? तोहरे सब का तोहरे लगे पूछे ही आए? हमरे लगे आए त हम त कहि देबै कि पागल गेगल रही बहिनी, ओका विदा कइ दिए, चली गई। चला अम्मा, चला। हाँ, चला। का मिठाई अगोरत हू का? अरे जाए दे तू, मिठाई इनकर, मिठाई लेके आवत हई, पानी पियावत हई। दमदवा बेवड़ा रहा, पियत रहा, एक मारा छोड़ाइ दे। ए, सीधा कह दू, दमदवा छक्का रहा। हाँ, और का? तोहे सबे का और का बा? आजकल उहे जमाना ही बा। जमाना ही बा त ठीक बा ना। अपने बेटी एक दोष ना देखे ही। कब तक बियाहवा न होए तोहरे बेटवा के। चला ठीक बा। देखू, काले न बारात आवत कहा, बोलाइ लेब तोहू आऊ, चलू विदा कराई। अरे हम का करे जाए तोरे दुआरे? बारात आए, लल्लऊ होइहीं, कुल होइहीं। तोरे न्याय न्याय जौन बेटी ये पागल गेगल दे रहू की। चला अम्मा, चला। मिठाई अगोरत हू अबे आवा। मिठाई नहीं, आग दे दे बच्चा चूल्ही तोहे सबे के। आई हैं सास पतोह मिल के करर करर करे, इनका पानी दाना पूछब। वही हाल बाटे हैं। ए बिट्टी, का जानी का करत है? यहाँ रहित कुछ करतौ रही, इन्हन झूठे के हाथ होइहीं कि रखे के मन नाई, न त दुनिया भर के बहाना। हाँ, मैं। ये क्या करता है रे? एक मारा हम सोची खाए वाला हवे। खाए वाला हवे। ये कुल करत रहो तबे तो वहाँ से उन्होंने उबे के रे। लागता। लागता खीस न पोर के। आ पड़ी रहू यहीं सड़ू। जब भाई भौजाई पूछिहीं ना, तब मालूम पड़े। ऐसे रहबू तो तोहर कहाँ ठेकान लागे? हाँ? उन्हन पहुँचाई देहन, करत ना रहे रे, खाना उना ना बनवत रहे का? बनवत रहे, पर उनके से मने न भावे, का करी? का करी? यहाँ कैसे बनवत खियावत रहू? अब उन्हन के काहे ना बनाऊ खियाऊ? एक तो उनकर यहाँ पंखा नाय बाटे, हमरे घर में त राम बाहरे जाके सोई गए होगा, अभी तू चल्लात रहिन, का करी? हाँ, तो ससुरे में गए रहू, बाहरे सोवई। यहाँ घरे में, नैहरे में सो जात हू, तेकर मतलब चाहे जहाँ जाबू दुआरे सोवई। तोरे अक्कल नाई बा? हम बनवत रहे रोटी, पर कहत हन, पता न कैसे तई बनवत है, तोरे हाथे निक नाई लागता। सोड़ उपार देहु हमार, अब कहाँ करबई हम? 10 दरे करब का तोहर बियाह? मुँह देखावे ला ना छोड़ू हमई। सूरत सकलिया तरक बाटे, 10 दरे हम बियाह है तोहर करत रहबई, ऐसे चाल चौर रहे तो। हम ना करब बियाह, यहीं रहब। यहीं रहू, जब भौजइयन लात मारही गाड़ी पे ना तो भागबू। देखू, एको करम बाकी न लगई है। हम कह दिन जी, अब तोहई लेके पालब पोसब, यहीं रहब। हाँ, जा रहे दा, बढ़िया हो। इहो के गलती रहा होए, कैसे थोड़ा उन्हन भगाई देहन, आग लग जाए।